अरे रानी, हम आइके बैठा है, तू जैसे फोनवा लगाऊ ने, 2 मिनट में पहुँच गए मंदिरे पर। हाँ करेजा, पहुँच गए है। अब तू बताओ, तू कहाँ बाटू? हाँ, हाँ, ठीक, ठीक है बाबा, आवा, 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 आवा। बहुत सही। एकर मतलब आज एकदम मूड में बाटे। रोज हम फोन कइके बोलावत रहे, आज ई फोन कइके बोलाए बाटे। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, क्यों प्यार किया है रे, बहुत प्यार किया है, प्यार किया है रे। ई के है? ई हमार सहेली रागनी बाटिन। तो इन्हें का लिए चली आऊ? अच्छा, अच्छा, हमार करेजा, इन्हें एक नाते ले आए के आई है वो, ताकि हम सभे रोमांस करी और रखावे। चला, चला, हमें पता बाटे यार, तू फोन के बोलाए हो, एकर मतलब एकदम मूड में हो। हटा यार, हम मूड वूड में कुछ नहीं बाटी। अरे, चला रानी, हमें पता बा तू मूड में हो, काहे से कि रोज हम बोलावत रहे, आज तू बोलाए हो। चला, हाँ, हम तू देखत रहो ना, हाँ, तू देखत रहो, चला, चला। हम कहा थी हम मूड में नाई बाटी ने, हम कुछ बतावे भी दाई बाटी। का बताइबू? हमार शादी पड़ गए बाटे, 10 दिन के बाद हमार शादी बाटे। देखा काजल, आइंदा ऐसन मजाक जिन करू। हम तोसे बहुत प्यार करीत है, ऐसन मजाक करबू, भगवान जाने हमार हार्ट फेल हो जाए, जान ले। चला। हटा यार, हम मजाक वजाक कुछ नहीं करत बाटी। हमरे ऊपर विश्वास नहीं बाटे तो रागनी से पूछ ला। हाँ, सही बात हो, एंकर बियाह पड़ गई। ऐसन जिन करा काजल, हम तोसे बहुत प्यार करीत है। भगवान जाने अगर तू केहू और से बियाह करबू ना, तो हम अपन जान दे देब, जान ले। हाँ, और तोरे चक्कर में हम 12 फेल होइ गए, तोहर हाई स्कूल के पेपर देवावे के चक्कर में हमार 12 के पेपर छूट गए, हम फेल होइ गए। तोरे चक्कर में हमार जिंदगी एकदम झंड होइ गई रानी, ऐसन करबू तो हम बर्बाद होइ जाए भाई। हमरे चक्कर में ना फेल भया है, खुद से फेल भया है। पढ़त लिखत रहबे नहीं कि फेल ना होबा। हम अपन पेपर छोड़ दे रहे तोहार पेपर देवावे के चलते। झूठे हमें जिन बदनाम करे, ठीक बाटे? नहीं, तोहार बियाह खाली हमसे होए और केहू से न होए, जान ले। हम तोसे बहुत प्यार करीत है और तोहू हमसे प्यार करत हो। तोहार बियाह खाली हमसे होए, हम कुछ ना जानित। हाँ। हटा बाहर, तोहरे पास का बा जो हम तोहसे बियाह करब? जैसे हमार बियाह होत बाटे, उ पुलिस वाला बाटे और पैसा वाला बाटे। और एक बात, हमार तोहार रिश्ता खत्म, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। माने रिश्ता खत्म? हाँ, खत्म। हम अपने रास्ते, तू अपने रास्ते? हाँ। प्यार वार कुछ नहीं रहा? नहीं रहा। कजली! अरे, ई का करत एक बात कान खोल के सुन ले। छोड़ा। तै खाली हमार है, हमार। अब हमरे तोरे बीच में जे आए ना, ओकर सारे गांड फाड़ दे। जान ले, रिश्ता खत्म, रिश्ता खत्म। गांड फाड़ देंगे। तू पहले आपन गांड संभाल ला। गांड फाड़े वाला बना है। चला रागनी। अरे सुन, हे सुन। सुनो। माने ते हमसे बियाह ना करबी? तोरे पास का बाटे जौन तोसे बियाह कर? माई बाप के कमाई पाले वाला हमसे बियाह करिहे। वही बतिया ने, हमसे तो बियाह ना करबी। तनको नहीं। ठीक हो भाई, तो जैसे मन कर वैसे बियाह कर, लेकिन जौन तोरे पिछवा हम खर्चा करे है 20,000 तक के, जौन हुए डाले रहे तोरे में, अंगुरिया में जौन अंगूठिया डाले रहे 20,000 सोनवा के, ओके हमार दे दे, और पैसा कुल मिला जुला के तोरे ऊपर 50,000 रुपया खर्चा भा। निकाल, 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 निकाल। कौन फिर अंगूठी, कौन अंगूठी? 50,000 रुपया हमार निकाल दे, जौन तोरे पीछे खर्चा करे है। अंगूठी जौन सोनवा के देहे रहे और पैसवा जौन तैके ले जाए घुमाए रहे, नमो घाट, बनारस, एहर ओहर, जौनपुर, शाही किला, और जौन बढ़िया बढ़िया तै कपड़वा लेत रहे, फोनवा लगावत रहे, मैं पैसा के जरूरत बा, खटाखट भेजे जात रहे, उहे कुल मिलाई के 50,000 रुपया बाबा, हमार ते पैसा दे दे, बाकी तोर जैसे मन का है, ओसे बियाह कर, चाहे जहाँ मजा मार, कौनो टेंशन नहीं, पैसा दे दे। पैसा नहीं, कौन पैसा? कब तक हमें पैसा दे रहे? ना दे रहे? हमें कौनो पैसा से हैं? चल। हैं? मारा मुलाल होइ गया, लिया भगबू ते। बता देत है। ओके तो मारा जिन, पहले बता दे। पैसा हमार निकाल। तू मार खाए खातिर लिया का रहो? पैसा हमार निकाल, निकाल पैसा। कौन पैसा? जब हमसे तो प्यार ना करते, हमसे बियाह ना कर। एक बात कान खोल के सुन ला, अगर हमरे ऊपर हाथ उठाइबे ना, फिर तोहरे ऊपर ऐसन केस ठोकम ना, जिंदगी में तार जमानत ना होए। हाँ, तो हम अपन पैसा निकाल के रहा। हाँ, हाँ, जो निकाल ले, जो। निकाल ले अपन पैसा। जा, जा। ई तो सरवा हम बर्बाद होइ गए। एकरे चक्कर में हमार जौन हउए पढ़ाई नुकसान होइ गए, हम 12 फेल होइ गए, और ई दूसरे से बियाह करत हमार पैसा डूब गए, हर एक तरह से हम बर्बाद होइ गए। लेकिन अपन पैसा निकालब, जितना हमार पैसा खर्चा करवा है ना, अपन पैसा निकाल के रहा, निकालब अपन पैसा। लेकिन कैसे निकालब? हाँ, पैसा निकाल के रहा। निकले पैसा, पैसा निकले। का बे हे भनुआ? बोल यार। ते फिन जाल बनावे लगे, फिन मछरी मरबे का यार? और क्या यार, बड़ी बड़ी मछली मारेंगे, उसको छील के फ्राई करके चिकन के साथ खाऊंगा। अरे सरऊ, झूठे मछरी चक्कर में पड़ा है। हमार बात माना, शाकाहारी हो जा, फर्स्ट क्लास भोजन करा, मछरी छछरी मरबे। ज्ञान चापे चालू कइ देहे। का ज्ञान चापत है? एक बात बताई रोशन बच्ची, मछरी नदिया में ना अगर हमने न मारी ना, बेकार होइ जाए। अब जौन इंसान है टहरत है ना, उड़ उड़ घेघवा धइले ना, खतम। कब्जिया है मार मार, समझा? धन्य है भाई, जैसे करत हो वैसे करा, समझाए तो पागल है। तब क्या ज्ञान चापत है आए की? का रोशन, का भोनू? का हो? एक काम करत जाबे? कवन काम? कौन काम है भाई? हमरे मालिक जौन हउवे, हमरे साथे रंगे हाथ पकड़े के हो। पगला गया का भाई? हम नहीं मिला रहे तोहे चूतिया बनावी ना। ना यार, चूतिया ना, सही जौन हउ कहते कि मतलब जौन हम अपने मालिक साथे मिलत रहा, तुसबे जौन हउवे पहुँच के रिकॉर्डिंग बना ली है बस। ई कौन मैटर तोहरे मालिक संगे? हाँ। का बतिया भाई? बतिया यार, यही बात है कि जाने, आज 5 साल से ओकरे पीछे हमरे इतना पैसा ओकरे पीछे हम खर्चा कर दिए, सोने का अंगूठी फंगूठी कुल दे दे। आज हमें वो आए कहत बाटे कि तू हमें भूल दिया, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते, हम बियाह करते। और बहुत यार बेइज्जत कर दिया, एकदम दिमाग खराब बाटे। तुसबे खाली जौन हो रंगे हाथ पकड़ लेते ना, तो जौन हम पैसवा खर्चा करे, उ निकल जात। अच्छा, मतलब जौन पैसा देबा ओके निकारत है? हाँ, तुहें सबे खाली इतना ही करे, एक बार ना पकड़े के बाद तुसबे कह दे कि या तो जौन हो भाई हमरा साथे रंगरलिया मनावा, या तो 50,000 रुपया दे। एकरे बाद हम खुदे संभाल लेबे यार, हम खुदे गिड़गिड़ा के कह दे मतलब जौन हो वहाँ हमने कौन फायदा हो? फायदा होए ने, तुरंते जौन पैसवा मिले, 500 रुपया तोहे, 500 रुपया तोहे। अरे यार, 1 मिनट में अरे ना यार, हम ना जाबे यार। अरे यार, तब ऐसे बढ़िया कौन बात हो, हम चलत हई ना। कसम खाए का था यार, तुरंते 500-500 रुपया दे दोनों जने की। तब तो ठीक है भाई, चली। हाँ, बिल्कुल जौन हो गए, हम चलते हैं जौन के फोन के बुलाए और तुसबे जौन हम पहुँच के वीडियो बनाए ली। बस खाली वह वीडियो बनावे खो ना। सुने। कहाँ आई? मिठउआ आम देखत है ना? हाँ। ओकरे बगले वाला जौन झाड़ ओड़ बाटे ना, उहीं आवे बा। ठीक बा, हमने आवत ही, चला तब। हाँ, चलत ही भैया, मोर भैया आवत जा, 500-500 रुपया एकदम तुरंते ही दे। ठीक बा, कौनो दिक्कत न होए ना? ठीक बा। कौन दिक्कत यार, कौनो दिक्कत न होए। ब्लैकमेल करबा ऊपर से दिक्कत होए, उ तो खुदे ही तू एकदम घुरेस देबा कि हम वायरल कर दे भैया, फाड़ जाए, हम बाकी संभाल लेब ना। ठीक बा, ठीक बा, चला तू। चला यार, पैसा वाली मामला है, हमने तैयार है। ठीक बा ना? हाँ, ठीक, चला। बहुत सही। हाँ, बहन, हम सेट कर दिए है। जैसे जो ना चपकी चपका होए, वैसे इन्हन वीडियो शूट कर ले ही। अब कैसे ना निकलबू पैसा तू हमार, तार मौसियो निकली ही। अब एक काम करी, अब प्यार के जाल फेंकी, अब फोन लगाए के रोई गिड़गिड़ाई, रानी एक दइया आए के मिली ले, एक दइया आवा रानी मिली ले। देर करे कौनो मतलब ना हो, तुरंत लगाई। चलो भाई, देखो मैं क्या करता हूँ। हेलो। हेलो। का करे बदे फोन करे बाटा, बतावा? I love you Rani. ई कुल तोका समझाए के हमरे लगे नाय बोले के बाटे, I love you, I love you. I love you करेजा। समझ नहीं आवत बाटे, काम का बाटे, काम बतावा बाटी। अरे रानी, तू कैसे ऐसे हमरे साथे कह सकत हू? तोरे दया ना आवत काहे कहू पैसा? आज 5 साल के प्यार बतावा, तनी भरे में तू तोड़ दू बतावा। 5 साल कोई चाहे 10 साल कोई, हमार शादी होत बा, बस बात खतम। तू अपने राहे रहा, हम अपने राहे रही। ठीक बा रानी, तू आपन बियाह करा, हम तोहार बियाह न रोकब, लेकिन हमसे इस तरह जिन बतियावा करेजा। तोहार जहाँ मन करे न, उहाँ बियाह करा, लेकिन हमसे इस तरह जिन बोला, इस तरह बोलबू तो हमार दिल बैठ जाए, हमार करे। चाहे दिल बैठ जाए, चाहे तू बैठ जा, ओसे हमसे नाय मतलब। और फोन हमें लगे मत किया, रखा फोन। हमार करेजा सुखाई जाए रानी, हमार वाट लग जाए, हमार करेजा, हमार करेजा। कुछ भी हो जाए। सुना पहले तू, तू चाहे जेसे बियाह करा, हमसे कौनो मतलब ना। तू खाली एक दइया हमसे मिल ले रानी, एकरे बाद न, एकरे बाद हम तोहे कबो फोन तक न करब। कौनो जरूरत ना बे, तू फोन रखा, हमें तोहार कौनो काम ना सुने के बाटे। हमार रानी हऊ न, देखा हमसे कितना प्यार करत रहू, कितना दइया मिले बदे आऊ, कितना तोहे घुमाए टहराए, तनिको दया ना आवत हमरे ऊपर। तनिको दया ना आवत बाटे। हमार रानी, हम प्रोमिस करत हई ने, हम प्रोमिस करत हई, एक दइया तू खाली जहाँ मिलत रहू ने, आए के उहाँ मिल ले, एकरे बाद ने हम कसम खाए कहत हई, दोबारा तोहरे जिंदगी में कबहू ना आइब, तोहे फोन तक ना लगाइब, तोहरे जिंदगी से दूर चला जाबे। तू हमरे जिंदगी से दूर होइ चुका बाटा, कब चला जाबा? प्लीज रानी, दूर कर चुकी बाटी। प्लीज हमार करेजा, प्लीज रानी, खाली एक दइया, कुछ नहीं। एक दइया मिले बदे आई जा, एकरे बाद फिर कबो फोन तक न लगाए। समझा करा हमार रानी, इतना ठीक बाटे, इतना रिक्वेस्ट करत हा तो हम आवत हई। हाँ। लेकिन हमें छुए छाए जिन, दूर से बात किहा। वही बदे तो बोलावत है करेजा, छुई साहब तोहे भी समझा करा, खाली एक दइया पूरा लाइफ भर बदे तू हमें छोड़ के चली जाबू, एक दइया खाली मिल ले, जैसे हमेशा मिलत रहो वैसे प्यार से मिल ले, एकरे बाद फिर हम तोहे कबहू तंग न करब। ठीक बा, खाली प्यार के नाते आवत है, ठीक बाटे? हाँ, हाँ, तू तुरंत ही आवा ना, तुरंत आवा। हाँ, लेकिन ये लास्ट बार है, फिर दोबारा कबो जिंदगी में मिले हाँ, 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 तो तोहरे नानी के कसम जो है दोबारा, हाँ, हम तोहे कबहू ना बोलाइब, तोहे फोन तक नहीं करब, मैसेज, तोहे भुला जाब, तोहर सपना में देखब हम, खाली आवा। तू मैं नानी कसम मत खा, ठीक बाटे? हाँ, आवा रानी ही, आवा। हाँ, ठीक बा, आवत ही, रखा। हाँ। बहुत सही हो, इतना तोहरे अकड़ बा, इतना तू अकड़ में बाटू, जौन हम भुलाए जे कथा बदे फोन लगाया है, आवा तोहार अकड़बाजी में भीतर डाली थे। तोहू का याद रखबू, कौने आशिक के जौन हउए पाले पड़ी रहे है जिंदगी भर, जब तक तू अपने जौन हउए जिंदगी में रहबू, तब तक याद करबू हम्मे, याद करबू। हाँ, इहे उ अड्डा है, जहाँ हमार गड्ढा खुदान है, खूब बर्बाद भय है। इहूँ आई आई हम मजे के पैसा देत रहे, "ला रानी 5000, ला रानी 10,000, ला रानी तहार कपड़वा जौन मंगाए रहे, ला रानी ई, ला रानी ऊ।" आज कुल वसूले। का बे हे? कहाँ वीडियो बनावा खा? हाँ, वीडियो कहाँ बनावा? अरे तोन्हन भैया बकचोदे सारे, तोन्हन कहे है कि जब वो आ जाए तब आ, तोन्हन पहले का पहुँच गए? अच्छा, अबे मैच ना फाइनल। सुन, तोन्हन करे का हो? जब ने देखत रहा, देखत रहा, तोन्हन हाई एडवांस देखा हूँ छुप के, ठीक बा ना? ठीक, हाँ। जैसे जब एकदम रोमांटिक होई ने, रोमांटिक जब चुम्मा चुम्मी ले चालू कर देई मतलब ने। जब सटी तब लेवे। हाँ, जब एकदम चुम्मा उम्मा लियत रहा, वही मौके पर रिकॉर्डिंग कई का, एकरे बाद जो है तुरंते कह दे, "बस, बस, चालू रहा, चालू रहा, रिकॉर्डिंग चालू होइ गई।" एकरे बाद देखे के बाद हम कहा, "भैया, भैया गलती, भैया वीडियो बंद करा, भैया ऐसे वैसे कर, वीडियो बंद ना होए।" अब एके जो है नेट पे डाला, वायरल कर देब, ऐसे कर देब, वैसे कर देब, है ना? एकरे बाद कहीं जो ना हो कि नहीं भैया, वो हमारा बर्बाद हो गया भाई, हम तो ना मजे के सहारा में हमहू बोले रहा, "भैया ऐसा जिन करा भैया, इनकर बियाह पड़ा बा ऐसे वैसे", तब ना कह दे जो ना बियाह पड़ा बा त छोड़ा बे कई शर्त पे, 50,000 रुपया चाहे, 50,000 रुपया हमार पूरा निकाले के उतना ख्याल कर ली जाए, ठीक बा ना? ठीक बा भाई, उतना माल निकलवा दे जाए। 1% टेंशन नहीं ले, 50,000 50,000 बताए तो उसमें 500-500 रुपया दे के ना, 500-500 रुपया मिल जाए, ठीक? ठीक बा, लेकिन हमने पैसा मिले के चाहे भाई। हाँ यार, दे चल बे, यार, तो ना, हमने ढुका भाई। हाँ, ढुकत रहो, अब तुरंते जो हो गए, मतलब कुछ भी कह के हड़का दे एकदम तो ना। ठीक बा बे, वो हमरे ऊपर छोड़ दे, आओ बे। अरे बस, अबे का अबे रे भाई, घंटा बजबे, चल। चलो ठीक। बहुत सही। आने वाली है बर्बादी की घड़ी, ट्यों। बैठ। बोला। का करेजा, तू कितना निर्दयी होइ गया, बतावा। यही पेड़ के तरे सैकड़ों दइया मिली हउ तू, और इतना ज्यादा हमसे नफरत होइ कि तू मिलहू बदे ना आवत रहो। काम बताओ, केथा बदे बुलाए बाटा? काम मिले बदे रानी, तोसे बताए फोनवा अपने, मिले बदे बुलाए है। कितना तू निर्दयी होइ गयो। निर्दयी नहीं बाटी, प्यार करत रहा है, ई नाते चली आए। तो करेजा, अब जौनो काम होई दे। कौन काम? जेथा बदे बुलाए है। ई कुल नाहीं ठीक बाटे, अब हमार शादी होत बाटे। और एक बात सुन लिया, आज तो हम चली आई मिले, फिर दोबारा कोई जिंदगी में आइब ना और हमें लगे फोन मत किया। हियाँ से जाए के बाद हम तोहार नंबर ब्लॉक कर देबे। ऐसा ना हो रानी, हम दोबारा तोरे सपना में नहीं आइब, लेकिन अब नैया पारी मिले आउ, जैसे हमेशा मिलत रहो वैसे ही मिल के जा करेजा। समझा करा, कितना तोसे प्यार करत रहे, कितना तू निर्दयी होइ गयो। हाँ, चला ठीक बाटे। ठीक बा ना? लेकिन जैसे हमेशा आवत रहो मिले, हंस के एकदम मिलत रहो, एकदम वैसे ही मिला ना। तोका जौन करे के बा करा, हमें कोनो था हाथ से नहीं बा। ठीक बा रानी, हम तुम्हार ला करबे करब, पूरा प्रोसेस हमार सेट है। अरे हमार करेजा। I love you हमार रानी। करेजा हो। अरे हमार करेजा, अरे हमार रानी, अरे बाप रे बाप, लास्ट मिलन हो। जिंदगी भर ई मिलन याद रहे। अरे हमार रानी। हाँ, और चपका के लेते नीचे, और बहुत है, बहुत है, लगा रहना। हाँ, बस, बस, दबा दे, हाँ। हे, ई का करत है? ई चपाई होत है। बस, हो ई काम। हाँ। का होत है ई? का हो, देख। हे, हे, डिलीट कर, डिलीट कर, वीडियो डिलीट कर। अब आज पकड़ा न सरऊ, गाँव वाले बोला कितनी मरान मरवाइब ना, तुरंत सुधर जाबा। ए, छोड़ सारी, वीडियो डिलीट कर। अरे, अरे, अरे भैया। कर देखा हो। वीडियो डिलीट कर दे, इनकर बियाह बड़ा जान ले। बियाह रहा चाहे जवन रहा है, अब वीडियो बन गया होगा, मोबाइल में आ गया हो, तो वीडियो वायरल होना है। हाँ, होना है, होना है। अब चढ़ाए बे के फेसबुक पे। ए, हमार फारी नहीं जान ले जा बच्ची। अब हाँ सरऊ, हमने तो इतनी मार मार दे बहाना, समझे? दोबारा बोले लाइन ना रहा। जब वीडियो बन गया हो ना, तो अब फेसबुक पे चढ़ाए, जौने पूरा दुनिया में सबके मोबाइल में जाए और सब देखे। नहीं भैया, ऐसा कौने कुकुरे के चक्कर में बच गए बाटी, दोबारा बोला ले सब। ऐसा जिन कर भैया, इनकर बियाह पड़ा बाटे, जोनो बर्बाद हो गया बेचारी। ऐसे जिन कर हमार मजा है यार वायरल करे में। है मोर भैया, हमार बियाह पड़ब देखा। या भैया सही है जिन करा। बियाह रहा चाहे जवन रहा, वीडियो तो वायरल होना ही होना। देखा, तू सब जवन कहब हम कुल करब, लेकिन हमार वीडियो डिलीट कर भैया, मोर भैया। हाँ, तोरे गोड़े गिरे थे। जवन चाहब तवन करबी? हाँ, करब, लेकिन हमार वीडियो डिलीट कर दे। हाँ, हाँ, वीडियो डिलीट कर देब ना। हाँ। 50,000 रुपये दे, वीडियो तुरंत डिलीट कर। तुरंत सामने उठ 50,000 रुपया? हाँ, और का? 50,000 रुपया कैसे? हेरा बा, हेरा बा। 50,000 रुपया कहाँ से देबै राजू? पागल है का? 50,000 रुपया दोनों जने मिला के देत जाबा, तब वीडियो डिलीट करब, नहीं तो वीडियो जान ला 2 घंटा के अंदर में हम एकदम वायरल कर देब। ना, डिलीट कर दे। पता नहीं कहाँ 50,000 रुपया में खिलवाड़ समझे था, 50,000 रुपया। खिलवाड़ समझे तो तब ना, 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 हम तो पहले बहुत तेज स्पीड चढ़ा भाई, तोरे सब गोड़े गिरे थे, कहाँ गोड़े गिरे? लेकिन माँ वीडियो डिलीट गोड़े गिरा चाहे मुड़े, वीडियो डिलीट ना होए। 50,000 रुपया देबू, डिलीट कर दे, नहीं वीडियो हम तुरंत वायरल करब। हमरे पास पैसा ना आए बाटे भैया। वायरल कर देती, जा। ना, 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 ठीक बाटे। हमार बाबू में पैसा रख के भी दे देन 30,000 रुपया। वो दे देते बस। 30,000 में काम ना होए, 50,000 पूरा पूरा चाहे, 1 रुपया कम ना। हमरे लगे 30,000। हे रानी सुना, देखा, हमरे पास एक्को फूटी कौड़ी नाई बाटे। जवन पैसा कौड़ी रहा, जवन कुल तोहरे पीछे हम खर्चा कइ दे रहे, हमरे पास एक्को रुपया ना करे जे, तोही व्यवस्था करे कोई 50,000 के। अगर पैसा के व्यवस्था न करबू, सारे गाँव के सबसे बड़ा लतखोर लड़किया हैं, एनहन सच्चे में वायरल कइ देही, बर्बाद होइ जाए तहार जिंदगी। हमार तो मान ला पहले से बर्बाद बा, तोहरो बर्बाद होइ जाए। तू कुल ना आया है सुने। जल्दी करा, लेट जिन करा। हमें लगे 50,000 रुपये ना है, खाली 30,000 रुपये देब। वो हमारे बाबू दे रहे हैं रखे खातिर। 30,000 रुपये बा ने? हाँ। एक काम करा करेजा, 30,000 तोहार जौन हउवे, बाबू जौन देहेन ओके ले ले, और 20,000 रुपया जौन तो अंगूठिया दे रहे, उ दे दे, होइ जाए 50,000 रुपया। हे, हे, सुना। हाँ, बोल। अब 30,000 रुपये तू सुबह नगद ले ले और 20,000 रुपया के सोने का अंगूठी दे देते हैं, 50,000। चले, चले, कुछ भी रहे, चले, बस खाली 50,000 काम हो चाहिए। हाँ, करेजा, तुरंते जौन लिया के नहीं देना, सारे बहुत हरामी हैं, वीडियो वायरल कर दे। ठीक बा, हम तो सब दे दे 50,000 रुपये, लेकिन हमार वीडियो वायरल ना करबा ना। तू चुप रहा। एक बात सुन ले जा, हम तुरंते जात है, पैसा के व्यवस्था करके लेके आवत है। अगर वीडियो वायरल होए बच्ची ने जान ले जा, तब हमसे बुरा के होबो न करे। एकदम वीडियो वायरल ना हो, तुरंत पैसा चाहे। हाँ। एक हाथे पैसा ले, एक हाथे वीडियो। वीडियो डिलीट, हाँ, तुरंत। जा, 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 पक्का हो जाए ना। हाँ, अपने अपने माई कसम खा, वीडियो डिलीट कर देबा, पैसा लेके तुरंत। अरे माई कसम यार, वीडियो डिलीट कर दे। चला करेजा, तू टेंशन जिन ला, अगर वीडियो ना डिलीट करे, इनकर सब हम दोनों गाँड़ फाड़ देबे। तू चला, हम तोरे घरे आवत है, और तुरंत हमें पैसा दे दू, हम लिया के नहीं दे दे, वीडियो डिलीट करवाई देबे ने। ठीक बा। हाँ, चला, चला। ई राजा, हम तुरंते लेके आवत है पैसा। लेट एकदम जिन करे। लेट तनिक। हमनी का करी? अरे सारे जो नहीं बैठे रहे, लेके आवत है रे। और हम लोग पैसवा? 500 रुपये तो हम देब ना। हाँ। ई ले बच्ची, 8,000 टेंटे वाले के दे दिहे और 6,000 हलवाई दे दिहे, जौने सारे पेटवा निकला बाटे, हाड़े नहीं लद लद कर छल छल कर ने, ओके सारे ले जाके दे दिहे। लकड़ू हलवाई के ना? हाँ, लकड़ू हलवाई के, उनका सब लकड़ू हलवाई ना रखत रहा, उनका लौड़ू हलवाई रखत रहा। सारा कुर्सी बैठत, कोई कुर्सी बरोबर गाड़े बाटे और पेट ऐसे निकला बाटे। हाँ, समझ गया। और कुछ करे के बाटे? बच्ची, 8 से कितना भय? 14। हाँ, 14,000। 14 में टेंटे वाले के होई के, एकरे बाद हलवाई वाले के होई के, एकरे बाद 16,000 रुपया बचे। बाबू, कैसन पैसा देत लेत बाटा? अरे हाँ बिटिया, उ टेंटे वाले देत रहे और हलवा वाले देत रहे जानू। हाँ। कौन भगवान? क्या हो रे? हाँ बाबू, आज के दिन ना केहू के पैसा वैसा ना दे के, आज सुख बाटे ने, और जेकरे घरे में बिटिया के बियाह पड़ा रहत ना, उ सुख के पैसा ना देते, नाहीं तो बिटिया के विदाई होते मन ना, उ भिखारी हो जात है। ई कहाँ लिखा रहा कि सुख के पैसा ना दे जाते? तै चुप रहो रे करौछवा, तै कुछ ना जानते, मेहरारू कुल जानत हिन। हम जात हिन बाबू, लेकिन सुख के केहू के पैसा जिन दिहे। हाँ। ऐसन बच्ची, जैसे छप्पन वैसे गप्पन। हाँ? अब उन्हें बिहान पैसा दे बिहान, जाने? वैसे भी खाबी तो मत ना, उन्हें 500 रुपया ना दे दियो उन्हें सबके, जाने? चला ठीक बाटे। हाँ, उन्हें से बिहान पैसा दे दे, जो। हाँ, बिहान चलाए बढ़िया से। नमस्कार काका। खुश रहा। तैके नाहीं पहचानत है, इधर टोला ना लगत है। दूसरे टोला के है। ए टोला के ना है, दूसरे टोला के। तबे कही तैके हम नाहीं पहचानत है। ओ, कौन और था? तबियत पानी जोनो ठीक बा, फर्स्ट क्लास? हाँ, तबियत पानी फर्स्ट क्लास बा, टकाटक बढ़िया। ठीक, ठीक, ठीक। कौने काम चला है बच्चा? जौन दे रहे वही तहसीले चले हैं। जौन तहसीले चले हैं। ओहो, मतलब जो ना गाँव घूमे चले हैं, गाँव घूमे। अच्छा, तो गाँव जैसे घूमे। कुछ तने जो ना, थोड़ा जो ना वो सर सामान दे रहे तो वही भाई अपन जो ना ले बदे चले हैं। अच्छा, अच्छा। कहा थे काका, घरा ओरा एकदम जो ना चमकवावत है, का बात बा? हाँ, बियाह परा हो ने, बिटियो बियाह परा हो। अच्छा, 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 अच्छा। वही नाते पेंटिंग वेंटिंग होत बा। हाँ, बियाह के नाते हम यहाँ पहुँचे। और माने नहीं बियाह होता ना? हाँ, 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 ई हमार बिटिया ए नहीं बियाह करत है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, ठीक, ठीक है, बहुत बढ़िया। बियाह कर, बियाह शादी कराई चाहे भाई। हाँ, बियाह शादी करे जाए। नेवता फेवता कुल छपा फवा कुल खा, अब बाटे बूटे बाऊ है। अब चलती बाटा बूटा। नहीं, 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 कुल टाइम से करना बा। बाबू। हाँ। खाना नहीं खाए बाटा ना? अबे ना बिटिया, खाना ना खाबे, नहाए ना आई हम। हाँ, तब जा नहाए आवा ना, तब खाना खाबा। मिस्त्री काम करते हैं अंदर। हाँ, ठीक, ठीक। तू देखत रह बिटिया, तुरंत नहाए के आवा, तुरंत खाना पीना खाए, तुरंत निकले में नेवता बाटे ना। ठीक बा बाबू, जा। हाँ। ला 30,000 नगद। और ई जौन 20,000 का अंगूठी दे रहा। हाँ, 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 रानी, एके कैसे भूला भाई? अपने माई झुमका बेच के तोहे अंगूठी देवाए रहे हैं। ओमे से कुछ पैसा जौन हो तोहे घुमावे टहरावे में लगाए दे रहे हैं। देखा करेजा, उन्होंने अब देखा हमार वीडियो ना वायरल कर पावे। अब तू चिंता करबइ जिन करा, तहार वीडियो वायरल ना कइ पइहीं। उन्हने के देखत रहा, काहे से इज्जत के सवाल हमरे बाटे ना। अरे करेजा, एकदम चिंता जिन करा, जैसे तुहार इज्जत जवन ना, उ हमार इज्जत, एकदम चिंता जिन करा। हाँ करेजा, देखा करा। हाँ, वीडियो उन्हने के बापा वायरल न कइ पइहीं। अगर उन्हने वायरल कर देई तो हमार बियाह शादी कुल टूट जाए। दैत तोरी की, अब चिंता जिन करा, अब तू बियाह कइ के अपने भतारे के साथे खूब मजा मारा, ठीक बा ने? हाँ, एकदम बिंदास, खूब मजा मारा, एकदम टकाटक। ठीक बा करेजा, कुल तोरे ऊपर छोड़त बाटी। एक ही चीज बताई? हाँ, बतावा। उन्हन जौन वीडियो रिकॉर्ड करेन ने, हाँ। उ हमार लड़किया रहन, हम ही उन्हन सेट करे रहे। तू भाई जब एक बैगे कहि दू, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते, तू आपन जुगाड़ देख ले। अब तोहरे पीछे इतना जौन हम खर्चा करे, पचासन हजार रुपया एहर ओहर कइ के तेल लगाई के हम तुम्हें जौन अंगूठी संगूठी दे दे। अब तू एक बैगे ऐसे करे लागू, त हमके भाई हिसाबवा भाई क्लियर कहाँ भय? तोहू मजा मारू, हमहू मजा मारे, लेकिन जौन हमार पैसवा खर्चा बा, उ त हमें मिले के चाहत रहा ना। कुत्ता, तोर हिम्मत कैसे भई कुल करे के? एक हिम्मत और, तोरे भतारो के बताए सकी थे कि तोरे होए वाली धर्म पत्नी के साथे बहुत टनाटन करे है। मजे के प्रूफ हमरे पास बा, जानो, ऐसे बड़ा। खैर, कौनो बात नहीं, इतना जौन हो करे के हमें कौनो जरूरी नहीं, हिसाब किताब क्लियर। अब जौन हो तू अपने रास्ते, हम अपने रास्ते, ठीक बा ना? हाँ। खूब मजा मारा, खूब बियाह शादी का एकदम भरपूर एंजॉय करा, एकदम टेंशन फ्री। Bye bye. बाय बाय।